सब्सक्राइब कीजिए बेवजह.com यूट्यूब चैनल को और बजाइए इस घंटे को, जिससे कि आप देख सकें हमारी वीडियो सबसे पहले। का बा फुफ्फा, काहे बरतिया में से चला आयो, हियाँ काहे बैठा बाट्यो? तू तो बड़ा रिसिमा देखात हो हम्मे हो। का बा फुफ्फा? हाँ यार, बहुत चूतिया मनई। मने का करी, बैठ के पुछत्तर जब हमार नाई है, तो हम बैठा रही हूँ, बताओ। हाँ? केउ है पुछत्तर? केउ अपने मामा के लेहे दौरा है, केउ अपने जीजा के लेहे है, फुफ्फा के पूछइन वाला नाई है। सब चूतिया पंथी वाला काम सब कर रहा हो नाथ, बहुत वाहियात आदमी। अच्छा, भाग जाओ तो समय से, भाग जाओ। मूड तो हमार खराब होई से पहले से तो और खराब किहे डारत हो, बताओ। भागा हो फुफ्फा, तो बहुत रिसिया देखात बाटे, कहूँ मारे न लागे। भागो लड़के, चलो। अच्छा, निकल जाओ, निकल जाओ। अब हमार दिमाग खराब हो गया एकदम से, बता दी बातें सबका। जाओ, निकल जाओ, हे भैया, जाओ, जाओ। मूड हमार बहुत खराब हो, मैं बैठा रह हमारे। फुफ्फा, पालागी। खुश रहो भैया। का हाल है? ठीक बा भैया, और का बताई? रिसिया, काहे रिसिया परा हो? यार, का रिसिया परा हम? तोहे रिसिया परा हम नजर आइत बाटे? लागत है मुँह लटकाए बैठा हो। अब यार, एमे रिसिया परे वाली कौन बात बाटे, हमें बताओ। अब बताओ, घर से ट्राली बैठाए दीन है और आए ना बाराती मा, एकरे बाद में 10-15 मिनट हो गए, हमें के पुछत्तर नाई है। बताओ हाल, सब गायब है हार भार। अब कहन चलिए जौन है यहाँ बैठी, हैं? बताओ हाल। अब बैठा हन यही देखो कि जहाँ चाय पानी मिली और का करी बताओ। वहाँ के पुछत्तरे नाई है, पानी नाई पाना भाई पिए का। और फिर जौन है लदाइए सामान साथे हम जौन है लौट के उनके घरे फिर जाई, हैं? ई कौनो बात हुए? भुलाई गए सब जौन है एहसान आपन। अब बताओ यही बियाहे करती हम कितना परेशान भन, मर गए 6 महीना दौड़त दौड़त हम, हैं? तू तो जनते हो भैया, हाँ, कौनो बताओ एक बात हुए? हम तो जनते बाटी। अब ओका करती है न सका, तिनको माने तैयार नहीं है, सब भुलाई गए अपने राजस्थान में है। बताओ हाल, बताओ भैया, अपने जौन दमादे के बैठा दीन स्कॉर्पियो में और हम ट्राली में बैठा दीन, जहाँ पर तो हम कहीं जीजा नहीं रहे इनके। अब नवा नवा सब जीजा होई गए और जौन हम जीजा से फुफ्फा होई गए तो हम सब भुलाई गए। ई कौनो बात हुए यार? पकड़ रे जिनके का फुफ्फा बहुत ए, सबके नौटंकी बहुत आवत है। आजकल ओडा लफाड़ी कौन बात करे भैया, सब भुलाई जात है। हाँ, ई तो कौनो बात नहीं है। मने हम यही जौन है, यही इनके बियाहे करती 6 महीना से दौड़त दौड़त परेशान हो गए। कौनो मेर सलटाएं तो इनके बियाह है, और एकरे बाद में ऐसे जौन है फिर हमें भुलाई गए। बताओ, यहाँ बैठा रहे ना, वहीं तक के पूछे ना यार हमें। अच्छा, भाग जाओ भैया, तू, तोरो काम खत्म है, पूछ भो तू। अच्छा, भाग जाओ भैया, हैं, तू आए हाल चाल झूठे पूछे।